अरे रुको, रुको, रुको बहन जी, ऊपर चढ़ा देंगी क्या आप लोग? ए पुलिसाइन साहब, और तनी एड्रेसवा बताइ देतिउ। पूछो, पूछो, बताइत है एड्रेसवा। खड़ा रहा, आवत है। इंटर कॉलेजवा ये हुए? हाँ, यही है इंटर कॉलेज, खड़ा रहा, आवा है। काहे, का भय? अरे पुलिस साहिबा, पता नाहीं है कि आज के डेट में पेपर है, तो पेपर देवे आए यूपी पुलिस के, और का करे आ है? अरे तब जाइए, जाइए, एंट्री हो गया है सबको, खाली आप तीन लोग ही बची हैं, अंदर जाइए जल्दी से। अरे बड़की दीदी, उतरा दादा, उतरा, तू तो राम जाने बड़ा लेट कर दियो और सजत संवरा, माने पेपर देवे जात हैं कि यहाँ शादी बियाह हम जात हैं, जौन में सजत संवरत रही हैं, नाहीं तो। हाँ, गोरहर का जुल्फैया, तू कम है ना, तुम तो थोड़ी ना सजे सवरे हो, तू तो सूत उठ के चली आ है वैसे। चल रे ललकी, देख नहीं आ, चल अंदर आवा गेटवा के। रुकिए, रुकिए बहन जी, पहले चेक करवा लीजिए, फिर अंदर जाइएगा। अरे दादा, हमरे बुखार वखार नाई है, जौन चेक करा ली, ठीक है, हमार तबीयत पानी ठीक है। अरे मैडम जी, वो बुखार चेक कराने की बात नहीं बोल रहे हैं सर। अरे एग्जाम देने से पहले ना, पहले तलाशी ली जाती है, ठीक है, कि कोई चीज ना लाए हो, क्या क्या लगाए वगैरह हो, वही सब चीज, ठीक है। अरे दादा, हम तो कौनो चीज नाई ला हई, खाली पेन अब एडमिट कार्ड, आधार के अलावा, अब अपने शरीर के अलावा दादा, हम कौनो चीज अड़ंगा पड़ंगा नाई ला हई। अरे बहन जी, ये रूल है, चाहे अड़ंगा पड़ंगा लाओ या ना लाओ, लेकिन हमें तो चेक करना ही पड़ेगा। तो दोनों महिलाएं बड़ी हैं, आप छोटी हैं, तो आपका कैसा सिलेक्शन हो गया? आप तो छोटी हैं, वो तो 152 मांगा है ना, आप 152 की हैं। देखो पुलिस साहिबा ना, आपके काम हो चेक करे पे, उ हमार काम हो, हम छोट बड़ी हुई, उ हमरे देही में बाटा, ठीक है? तब आप तलाशी लो, हम जाए पेपर दी दादा, ना तो कहूँ पेपर स्टार्ट हो जाए ना, तो हमार जान एक एक मिनट है, हमार जिंदगी के सवाल है। पर हमार निकल जाए, ओकरे बाद हम मैनेज कर लेब, ठीक है? हमार छोटाई, बड़ाई, मोटाई, चौड़ाई का है। अगर कुछ चीज उठ लाई हो तो बता दो, वरना फिर जब क्लास में जाओगी, फिर रजिस्ट्री होगी ना, तो फिर वहीं पे पेपर एग्जाम से बाहर आ जाओगी, बैठे रहोगी। हाँ, इसलिए बता देने पे सावधानियां बरत लो। अपना नाम, डेट ऑफ बर्थ और अपने पति का नाम बताइए। हमार नाम है मोटका देवी और हमारे पति का नाम है बनवारी जी और हमार डेट ऑफ बर्थ हुआ 4/5/1996। क्या हुआ जी, तुम्हें अपना डेट ऑफ बर्थ नहीं याद है, जितने हिचकिचा के बोल रही हो? कोई फर्जी लड़की तो नहीं पेपर देने आई हो? वो का है पुलिस साहिबा ना, जब हम केहू के सामने बोली थे ना, तो बहुत हमरे डर लागा था। अपने पति के सामने हम कौनो चीज के नहीं डराई थे, ठीक है? हम दूसरे खाली मान सम्मान करी थे ना, इतना हमारे पति पूछे हुआ थे ना, तो धुए धाग धई धई हुए थे। ठीक है मैडम जी, तो यह तुम्हें हम बतावत रहन कि हाँ, तो ही नाते तू बच गयो, तो जान लो बड़ी गनीमत है कि नहीं तो इतना हमारे पति पूछे होते ना, तो उनके तो हॉस्पिटल में एडमिट होए पड़त है। हाँ, ये तो हम एग्जाम दे आए तो तोहार फर्ज होता हुआ हम फर्ज के अदा करत है, नहीं तो इतना हम सहे वाली लड़की नहीं हुई। अरे दौड़ दौड़ लोगी, इतनी मोटी हो कि नहीं यार? एक बार बोले में समझ नहीं आवत है का पुलिस साहिबा? हम कहे है ना, वो हमार शरीर में हम चाहे जौन कइ लेब। हाँ, हमार शरीर हुए, हमार फार्म भरे, पैसा हमार लागबा, तोहार का जात, तोहार खाली काम है चेक करे का है। तू चेक करो, हम चाहे दौड़ पाई, चाहे ना दौड़ पाई, चाहे मोट रही, चाहे पातर है, तुसे का लेना देना है? तू का चाहत हो कि हम तुम्हें बझाई ली, आय? कि तू हम ही बझाई ले, हम पेपर ना दे पाई, तू का चाहत हो? तोहर खानी हम ना वर्दी पहनी, तो सपना, सपना तोहार गलत है सोच, ठीक है? हाँ, अब की हम वर्दी पहनब तो पहनब, चाहे जवन हो जाए, चाहे दुनिया से लड़े के पड़ी ना, तो हम लड़ब, लेकिन अब की हम वर्दी पहन के रहब। अच्छा मैडम, आप चेक करिए, दो लोग और बची हैं, चेक करके अंदर दे भेजो, अभी उधर भी चेक होगा, अंगूठा लगेगा, तब तक समय हो जाएगा एग्जाम का, नहीं तो इन लोग पीछे हो जाएंगे। ठीक है मैम, आप जाके चेक करिए दोनों लोग का। आप अपना नाम बताइए, डेट ऑफ बर्थ बताइए, पति का नाम बताइए फटाक से। हमारा नाम है दकना देवी, हमारे पति का नाम है हंसमुख, हमारा डेट ऑफ बर्थ है 9/10/1996। ओ कबूतरी, इधर देखो। जी मैडम, बोलिए। अपना नाम बताइए, पति का नाम बताइए, डेट ऑफ बर्थ बताइए। हमार नाम है ललका देवी, हमारे पति का नाम है चंद्र प्रकाश, हमार डेट ऑफ बर्थ हुए 11/12/1989। अच्छा, ये बताइए आप लोग कि आप शादीशुदा हैं, फिर भी क्यों पेपर देने आ रही हैं? घर की जिम्मेदारी नहीं है क्या कोई? मैडम साहिबा, अरे जब रुपयवा रही हमरे पसवा ना तो सब पूछी, जब रुपयवा नाहीं रही ना, नौकरी नाहीं रही, देख के हम नाहीं पूछी, ठीक है? तो हमरे सब अपन भविष्य बनावे चाहत है, ठीक बाटे, अपन भविष्य बनावे आई जाने मैडम साहिबा। शादीशुदा ना है मैडम जी, यहाँ तक के सबके चार चार लड़के हैं, जानियो। हाँ? का बे पुलिस साहिबा, काहे मुँह बाय देवा, काहे चौक दे? ओ my God, मैं तो समझी नहीं, जानी नहीं कि आप लोग शादीशुदा के साथ साथ चार चार बच्चे बच्चे वाली भी हैं, कैसे कर लेती हो इतना सब घर का खेती बाड़ी और कैसे फिर बच्चे, फिर कैसे पढ़ाई, कैसे की हो तैयारियां, बताओ मुझे। अरे जानती हो ना, इस पुलिस साहब, तीनों जनी एक्के घर के होई, ठीक है, देवरान जेठान होई, तो फटाफट उठ के कुल काम कर ली थे मिलजुल के। ओकरे बाद सबके खिया पिया के, सबके कपड़ा लत्ता धोए वोए के, फीच उच के, ओकरे बाद चल जाई तो फिर पढ़े, फिर उठी संझा के आई तो फिर खाना पीना बनाई तेरे के, तो बना बना के फिर हमरे तीनों जनी रात के पढ़ी तो ठीक है। इतना तपस्या करे तो फल मिली नहीं, मिली फल। अगर मैडम साहिबा आप लोग सब कुछ पूछ जांच लिया हो तो हम चली पेपरवा देवे, लगभग से समय तो हो ही गए होई। हाँ हाँ, जाइए, आप लोग जाइए, पेपर दीजिए, अच्छे से पेपर दीजिए, भगवान करे आप सब पास हो जाए, इतना मेहनत कर रही हैं। भैया मेरे बस की बात नहीं है, परिवार देखो, बच्चे देखो, फिर पढ़ाई करो। शुक्र करो मैं शादी से पहले ही ये पोस्ट पा गई हूँ, नहीं तो अब तो मेरे बस की बात नहीं थी, मैं तो बौरा जाती, बौरा। तब का मैडम जी, ऐसे खेल नाई हो, ठीक बाटे, शादी ब्याह, चार चार ठी लड़का बच्चा, देवरान जेठान, सास ससुर, नंद नंदुआई पालब जियाएब, ठीक है। अरे हमरे सब तीन जन के खाली बस के बात बा, दुनिया में केहू ना एक कम कर पाई। अरे बड़की दीदी, ई भतरा काटी केतना पूछे ले रे, ये जीव का हाथ उठा के सटवा गढ़ दी है, नहीं तो मने पेपर देवे आए तनका परपंच गढ़ा बाटा, शादी बियाह, लड़का परका कैसे का का करे सब करा थी। ये दिन चल के लिए पूरा घर काम करवा रही ना, तो पता चल जाए कैसे का का करती हैं, नहीं तो जब से बोलत या तब से हमार खुनवा खौलत बाटे, खाली तोहरे नाते हम बचावत है जानी। तो दीदी भैया बहिनी लोग जे जे परीक्षा देवे आवत है जल्दी से आ जावन, गेट नाई बंद बा, गेट खुला बा। तो ठीक है, आ जाओ जल्दी जल्दी।